अरे हमरे घर की पतोहिया उठि के पहिले सासू अम्मा से पूछती हैं कि चाह बनी कि जौन है कि पराठा बनी नाश्ता मइहाँ कि कुछ और बनी। पता है तुमका, पूछा पछावा जरूरी नहीं समझे, अपने आपै चाह पराठा बनावे लागी। त सासू अम्मा, चाह पराठा त बनत है नाश्ता मइहाँ। चुप, बिल्कुल चुप। तू छोटी है ना, त छोटी बनि के रहो, ज्यादा जबान चलावे चपर चपर जरूरत नहीं ना। अब बड़की पतोहिया तोय, तोहार घूंघट पीछे काहे का है, हैं? आधा मुंह बंद नहीं कर सकती, थुथुन देखावत बड़ा नीक लागत है। अरे सासू अम्मा, अब हम बड़ी चढ़ी आई ना, तने दिन से तो मुंह मूंदत आई थी, अब आई गई मंझिला तो अब जौन है कि मुंदती, अब घर में को हइये है हमसे बड़ा जौन है कि, तो जौन है ससुर जी तो चले गए खेते तो कहीं के आगे मुंह मूंदी। ये सोटा दिया क्या? यहाँ मारब सोटा मुँह पे, यहाँ ज्यादा जबान चलाई हो चपर चपर ता। नहीं, जतना कही वतना करा करो, आ जौन कही वह करा करो। ससुर चले गए खेते, सास तो थोड़े मरी गई, सास घर में बैठी, कैदे से रहा करा हमरे आगे, समझ गई? ठीक है सासू अम्मा, ठीक है, मारियो ना सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, माफ कर दियो, बड़कई जेठानी कही माफ कर दियो। अच्छा सासू अम्मा, चाह पराठा अब ना बनाउब, बताओ का बनाई दई? जाए के बढ़िया जौन है सेवई बनाओ, आ पूड़ी बनाओ, आज नाश्ता में यही बनी। आ सासू अम्मा, यही लागे नाश्ता बताए रही तो दुपहरिया का खाना बता दियो, का बनी दुपहरिया मइहाँ? दुपहरिया मइहाँ बनाई लिहो जौन है कि कढ़ी आ चावल बनाई लिहो, बस, और कुछ बनावे के जरूरत नहीं बिना हमसे पूछे पछोरे। सासू अम्मा, हमार चाह पिए बिना मूड़ पिराए लागत, हमार चाह पिए का मन रहा। का कहे? चाह पिए का मन रहा? बताई यह सोटा, हियाँ मनवन कुछ नहीं चलत हमरे घर मा। जतना हम कही तो उतना खाए पिए के परत, चाहे मन हुए और चाहे ना हुए। अपने मन मर्जी कौ नहीं खा सकत। हियाँ हमार मनसवा तो खा नहीं सकत अपने मन मर्जी का। तुम तो पतोहा आए, हमार बेटवा तो खाए नहीं सकत हमरे मन मर्जी का। तुम तो पतोहा आए, जतना हम कही जौनी तना हम कही जौनी तना रहे के परी हियाँ, जौनी तना हम कही जौनी तना चलो, जौनी तना हम कही जौनी तना पहिरो ओढ़ो। अब आज के बाद ये थूथुन जौन देखावे आयो ना, इका तनी घूंघट नीचे करके आवा करा हमरे सामने। ठीक है सासू अम्मा, अच्छा ना पीबे चाह। जाई सासू अम्मा, बनाई जाए सेवई पराठा। हाँ, जाओ जल्दी से बनाए के लाओ, हाली से 20 मिनट के अंदर अंदर बन जाए चाहिए। एक जनी फटाफट पराठा सेक लियो, एक जनी फटाफट सेवई बनाई लियो। ज्यादा लेट लगी तो यहाँ मुंगरी लेके आउबे रसोइया मा। चलो छोटकी बनाई ले, चले जल्दी जल्दी। बजा तो नहीं तुमका अलग से इनविटेशन दिए का पारी। नानी होरी, आपन राज चलावे चली आपन ही। हम कमला देवी आइन, कमला देवी। आपन राज चलउबे ई घर मा, हमार घर दुआर आए बनावा। ई पतवाहन का राज थोड़े चले दिया बा। ये बुढ़िया तो और बता भला, चाह पिए का मन है, चाह नहीं पिए दियात है। बिना चाह पिए हमार मूड़ पिराए लागत। का करिहा फिर जेठानी जी, घर मा जब उन्हीं का शासन है, उन्हीं का चली आवा है तो फिर का कर सके था। दूसरी बात, ना ससुर जी बोले कुछ, ना तो हमरे पंचन के दोनों जन के मनसेधू कुछ बोले। और जब मनसवई डेरात है, ससुर जी डेरात है, तो फिर सास तो आपन चलउबे करिहै। Mummy, mummy. का या बिटिया? मम्मी, चाय पराठा खावे। ए बिटिया, चाय ना बनी आजू, अपनी दादी से पूछी आओ जाए, बिना दादी से पूछे परमसीन के चाय नहीं बन सकती घर मा। चाय पराठा नहीं, अब सेवई पूड़ी बनत है तो खाए लिहो। हम ना खावे सेवई पूड़ी, हमका चाय पराठा चाहिए, चाय पराठा। ए चाची, तुम बनाई दिया ना हमारी खातिन चाय पराठा। अरे बिटिया, यहाँ चली जा, हम नहीं बनाई सकी थे। तुम्हारी दादी मना करी नहीं है चाय पराठा बनावे का, आज चाय ना बनी घर मा। जौन वो कहती सबेरे वही तो बनत है। जाओ यहाँ से, अपनी दादी से पूछ लिया जाए, अगर वो कही है तो तुम्हारी खातिन एक कुल्ला चाह बनाए दीन जाए। लड़िकन खातिन बच्ची मंझिला मना करी है, लड़िकन खातिन थोड़े हामी कारी भरी है। हम जाई जा दादी से पूछाई। का रे, 20 मिनट में कहे ना सेवई पूड़ी बनी जाए के चाही, त दुई जनी हियाँ चूल्हे में मूड़ गाड़े बैठी हैं। दादी, ए दादी, दादी हो। का रे बेटी, का आए? दादी, हमका चाय पराठा खाए का। चाय पराठा न बनी, सेवई पराठा बने जाए रही, वहीं खाई लियो, खाए के स्कूले जाओ। ए सासू अम्मा, बनाई लिया दियो ना, हमार बिटिया बिना चाय पराठा खाए वही का पेट नहीं भरत, स्कूले नहीं जात है। तुम्हार जबान चली घूंघटे से नीचे से, आए? बताई अबे तुम कहा? फटाफट नाश्ता तैयार करके बाहर लेके आओ, हम बैठी हैं, राम बराइन बैठी हैं, दुई जनी हैं, फटाफट ले आओ। हे सासू अम्मा, बहरवा चला, हम पंचे लेके आए थे, 2 मिनट में बस बनी गए, सेवई बनी गए, बस ये पूड़ी निखारे का है। हे बड़का जेठानी जी, चुपे बनाई ना दे, सासू मम्मी गई तो चली गई, चुप्पे बनाई दई, का नाम है, बिटिया खातिन एक दुइ ठैया पराठा सिया के दई, चुप्पे चाय बनाई दई। अरे नहीं बच्ची, चोराए के काम ना करियो, घर मा बवाल होइ जाई। जनतू नहीं ना सास कइहाँ, हम तो झेले परी हैं इनका 8-10 साल से। हाँ, जाने बवाल खड़ा कर दिया है, आ ससुर मनसेधू कइहाँ सबसे पिटवइहैं, जाने कि नहीं? मनसवा अबे मरबो करिहैं, बवाल खड़ा कर दिया है, बूढ़े के सब सुनत ही। अपना ना हाथ लगइहैं, लेकिन मनसवन का सीखा भरे के पिटवाई दिया है अच्छे से, नहीं तो ज्यादा मनमानी न करो, इनका रोवे दियो। बिटिया हो, रो ना, 5 रुपया दे दिया बे तो स्कूल में चिज्जी लेके खाई लिहा जाए। ओए, ओए, अम्मा, अम्मा, 5 रुपया दई, आज तो हम चिज्जी खाबे, ओए, ओए। हाँ? बिटिया खुश होई गई, देख लिहा जेठानी जी। भाभी, ए भाभी जी। हाँ, का है देवर राजा, बताओ। अरे भाभी, काहे इतने गुस्से में बोल रही हो? का बनायो? अरे भैया, का बनउबे? जौन तुम्हरी महतारी कहिहैं वह तो बनी घर मा, कि अपने मन मर्जी का खा पी सकत है। सेवई पूड़ी बनवाए रही, चाहे पराठा सेवई खाई लियो, चाहे सेवई पूड़ी खाई लियो। ओ भाभी, अरे यार, मेरा तो चाय पीने का मन था। अरे भैया, देवर राजा, तुमहू जौन बतावत है कि हमहू पंचन का मरवइहो का? अपनी महतारी से पूछिया, उनके मन मर्जी के बिना खावा पिया जात है घर मा? शासन तो उन्हीं का चलत है ना भैया। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं ना। अम्मा कही रही तो अच्छी बात है भाई, अम्मा घर के पुरखा मालिक आही, जौन कही रही अच्छी बात है ना। अच्छा, सेवई या पूड़ी बन रही तो वही दे दियो नाश्ता में, नाश्ता कर ली फिर। हाँ, हाँ, देवर बबुआ, अब मिल जाई सेवई पूड़ी। अरे देवर बबुआ, तुम तो अबहिन जानो बम्बई से चले आए रहे काली। हमार पंचन का तो रोजे काम है, रोजे झेली तो भैया। अब तुम्हार दुलहिन आई तो देखो बिचारी वा कैसे झेलत है। हमरी आदत परि गा धीरे धीरे, बड़कई जेठानी हमारी 10 साल से झेल रही, हम आए के आज 2-3 साल से हमहू झेल चुके ना। आ तुम्हरी अम्मा कइहाँ, अब देखो तुम्हरी दुलहिन कहीं भी झेलती हैं। अरे यार, अम्मा का बात का तुम दोनों जनी बुरा ना माना करो। और रहि गई हमारे दुलहिन वाली बात, तो वह झेल लई। अरे अम्मा थोड़ा स्ट्रिक्ट हैं, अच्छी बात है, शासन है उनका, घर मा डिसिप्लिन से लोग रहत हैं, अच्छी बात है, इमा कोनो बुरा माने वाली बात नहीं ना। अगर घर के बड़े एक जना डिसिप्लिन में है तो सबको डिसिप्लिन में रहत ना। अरे भैया, इसी ना डिसिप्लिन। अब भाई तुम्हारी पढ़ी लिखी पतवा है ना तो समझ में आई जाई। हम पंचे तो चला अनपढ़ गंवारे रहन दुई जनी, नहीं अपन जौन है ज्यादा बोली पायन हवे। अब तुम भैया एमए बीए पास हो तो दुलहिन तुम्हार वही तना एमए बीए पास मिली, तो वह थोड़े ई सब कुछ सुनी झेली। अरे भाभी, जबकि जब देखी जाई, आप लाओ सेवइयाँ पूड़ी निकाल के बाहर लाओ, मुँह खाई ले, नाश्ता कर ले। जा भैया बैठा जाए, अबे लइके आए रहे ना बे, सासू अम्मा का लइके आउबे तो तुमहू का लइके आउबे साथे। देख लिहा मंझिला, हमका तो नहीं है कि इनकी छोटकी आई तो एडजस्ट कर लई घर मा, काहे कि भैया हमहू पढ़ी लिखी ज्यादा नहीं, तुमहू पढ़ी लिखी, हम पंचे गरीबी ने घर की झेल लीन गवा, आ छोटकी आई बिचारी मान लियो पढ़ी लिखी रही, आ उनके हर चीज मा आदत परी रही हमरे पंचन की तरह, तो का वह सुनी झेली? अरे कौनो बात नहीं भाई, देवर राजा जब उनका अपने अंडर में रखिहैं और जौन है कि अपनी देवर राजा भाई अपनी अम्मा के बात मानत हैं, इनहुन तो अपने पंचन के मनसवन की तरह हैं और सबसे ज्यादा देवर राजा लाड प्यार अपनी अम्मा से करत हैं, तो अपनी अम्मा के सुनिहैं ना, दुलहिन के थोड़े सुनिहैं वतना। अरे विमलेश की महतारी, एक बार लड़की तुम देख त लिया, तुम्हरे छोटकई की तई एमए बीए पास, एकदम नंबर टॉप की लड़की, तुमका जरूर पसंद आई। और तुम्हरे शासन में रही, हाँ, वह एकदम परिवार के डिसिप्लिन वाले घर के आए। हाँ, अब का है ना, तुम्हरे शासने में रही, टेंशन ना लियो। जैसे तुम्हार बड़की पतोहिया, मंझली पतोहिया तुम्हरे शासन में रहत, तुम्हरे अंडर में रहत, वही तना वहाँ रही। आराम से बढ़िया कर लियो शादी बियाह, आ छुट्टी, कहा तो काल देखाई दे लड़की। चलो ठीक, अच्छा, लड़की देखे कौनो जरूरत नहीं, बस बातचीत करे के जरूरत है। अगर तुम बताए रही तो हमका यकीन है, तो फिर भी एक बार देख तो लीने जाई। पतोहिया! अम्मा। अरे विमलेश, तुम्हरी खातिर एक लड़की एकदम एमए बीए पास देखी जाए रही है, ठीक है ना? अरे अम्मा, इतनी जल्दी शादी कर दिया हो हमारी? अरे विमलेश, अब शादी बियाह लायक होई गयो। अब देखो तुम्हरे बड़के भैया के 10 साल होई गई शादी हुए, तुम्हरे मंझले भैया के 3-4 साल उन्हन के होई गई। अब तुम्हार नंबर हुआ भाई, तुमहू कर लियो, अब छुट्टी पाओ। अच्छा चलो ठीक, हमरी अम्मा जस कहिहैं हम वस करे के तैयार हन। हमरी अम्मा से बढ़ के कौन है हमरे? देख लिहा विमलेश की महतारी, यह बेटवा एकदम तुम्हरे पगावा है। जस कहिया, जस राह चलइया, वैसे ही चली। वही तना वो लड़की ले आओ बियाह के, वह वैसे ही चली। तो विमलेश काल तैयार होई जाए फिर। आओ, चले आओ, देख आए, चले हमरे साथे लड़की। ठीक है अम्मा, जस कहा। देखो भाई समधिन, हम साफ बताए देत है, ई जौन जींस टॉप आप पहिने हैं, ई हमरे घर मा ना चली। हमरे घर मा घूंघट प्रथा, घूंघट का रिवाज है, अच्छे से कायदे से रहे के परी, साड़ी लुगा पहिरे के परी। का कहो आप सासू अम्मा, साड़ी लुगा पहिरे के परी? एमए बीए पास हन, साड़ी लुगा पहिरे वहिरे हमका नहीं आवत है, और ना तो हम पहिरबै। तो फिर ठीक है बहन जी, हमार तुम्हार ना बन पटी। जब अबहिने से लड़की इतना जवाब दिए रही है, तब आगे चल के का होई? हमार तुम्हार ना बन पटी, राम राम जी की। हे बिटिया, तू चुप्पे रहो, पढ़ी लिखी है तो का भवा? ससुरे मइहाँ कायदा कानून मान के रहे के परत है। अरे समधिन, आप नाराज ना हुओ, ई रिश्ता हम हाथे से थोड़े जाए द्याब। इतना अच्छा लड़िका कमासुत है, घर दुआर बना है, खेती पाती है, इतना अच्छा रिश्ता है, और जौन है कि शासन मइहाँ रहे वाला पूरा परिवार है, और डिसिप्लिन मा पूरा परिवार रहत है। इतना अच्छा रिश्ता जौन है हम हाथ से ना जाए द्याब बहिन जी। बियाह करबै तो तुम्हरे न घर मा करबै। ई का कहि रही मम्मी, जबरदस्ती बियाह कर दिया है पापा? देख लियो इनका, पढ़े लिखे हो आप लोग, आप लोग ही विध करी हमरे साथे। देखो बेटा, कुछ रीति रिवाज माने के परत है, ठीक है? जहाँ ये रीति रिवाजन के बात, तो हियाँ शादी के बाद ससुराल मइहाँ कुछ रीति रिवाजें बेटा चेंज होइ जाती हैं, उनका माने के परत है। बाकी इनके घर मा कौनो कमी नहीं न बेटा, हम सब पता लगाई लीना है। अच्छी खेती पाती, अच्छा रहन सहन, अच्छा घर दुआर है, अच्छा कमात धमात हैं सब लोग, चारिउ के चारिउ जने जत्ते इनके भाई हैं, ई हैं सब जने, और अच्छा समधी जी कमात हैं, सब कुछ है, कौनो कमी नहीं। तुम राज करिहो बेटा, राज। ठीक है पापा, आप तो इतना समझदार हो, इतना फ्रैंकली हो मेरे से, अगर कोई कमी लगी बाद में तो फिर मैं आपसे जवाब लूंगी इसका। फिर जबान चलाई चपड़ चपड़, इस लड़की की यही आदत तो मुझे अच्छी नहीं लगती। पढ़ा लिखा के ना एकदम बेकार कर दिया लड़की की, तमीज भूल गई लड़की तुम्हारी जो सर पे चढ़ा रखा है। मम्मी, मेरा रिश्ता हो रहा है जिंदगी भर के लिए, तो मैं बात ना करूं? और मम्मी, मुझे लड़के से बात करनी है। अरे चुप्पे रहिहा थोड़ी देर। सासू मम्मी, बुरा न माना तो आपके लड़के से 2 मिनट हम बाहर अलग बात कर सकी थे? नहीं, हमरे घर मा ये अलाउड नहीं ना। जौन सास देख लिया, लड़की पसंद कर लिया थे, वह हमार बेटा लोग पसंद कर लिया थे। हाँ ना मा जवाब दिए के परत उनका खाली बस। अगर सास कहिस हाँ तो फिर बेटा कही हाँ, बातचीत अलाउड नहीं ना। वो तो कहो चेहरा तुमका दिखाई दीन गा, ये तो बहुत बड़ी बात है। अरे ठीक है बहन जी, आप बुरा ना मानो, कौनो बात नहीं ना। अब देख तो सुन तो लीन गवा, बात बतकही सामने तो होई रही, अब का बात करे कहीं, जौन बात बतकही करे क होए बियाहे बाद करे जाए। सुन लियो बेटा, बहिनन से नियम कानून जाए के अपनी दोनों जेठानिन से सीख लियो, ठीक है? वही के बाद घर मा रहे अच्छे से। कौन नियम कानून सासू मम्मी जी, ये सब नॉर्मल है। अरे चुपा रहिहो थोड़ी देर, पकड़ पकड़ लगाए होई। कतने का जनी तुम्हरे पकड़ पकड़ से का जनी कतने रिश्ता कैंसिल होई गए। और चुप्पे रहा थोड़ी देर, हमका बात कराई दियो, अपने पापा के बात कराई दियो। बहन जी, अपनी बेटी की तरफ से हम माफी मांगी थे, लेकिन रिश्ता तुम्हरे घर मा होई बहन जी, आप टेंशन ना लियो। चलो ठीक है फिर, फटाफट अपन डेट निकलवावा जाओ, चट्ट मंगनी पट्ट बियाह करो, हमार बेटा बम्बई जाए वाला, वही का इतना टेम नहीं ना। बेटा स्वीटी, आप टेंशन ना लियो, शादी के बाद थोड़ा बहुत चेंजेस होती हैं, बाकी उनके घर मा कौनो दिक्कत नहीं ना। ठीक है पापा, शादी तो करूंगी लेकिन एक शर्त पे। यहाँ तो बात करने नहीं दे रही हमारी सासू जी, बाहर मिलके मैं अकेले में कभी न कभी जरूर बात करूंगी, अगर आप इजाजत दें तो। अरे मेरी स्वीटी, जाके बात कर लेना। अरे लड़का रोज ना अपनी कंपनी में जाता है गाड़ी लेकर, रास्ते में उसको रुकवा लेना, आराम से लिफ्ट देकर बैठ जाना और गाड़ी में बात कर लेना, जो भी इंटरव्यू लेना हो ले लेना। ओ मेरे स्वीट पापा जी, I love you पापा। आप ही तो अच्छे हो, आप ही तो समझते अपनी बेटी को, बाकी मम्मी कहाँ समझती हैं। अच्छा ठीक है बेटा। लड़का देखने में तो हैंडसम है, लेकिन हमें तो खुद पर्सनल इंटरव्यू लेना है, पूछना है कहीं ये नशा तो नहीं करता है, पुड़िया तो नहीं खाता है, कहीं ड्रिंक तो नहीं करता है, ये सब तो हमें पसंद नहीं, तो बाहर तो इंटरव्यू ले ही सकती हूँ। अच्छा चलो समधिन, फिर चलाई दियो। ठीक है समधिन। ससुर जी, जेठ जी, अस तीनी जने लियो, आज अपनी मनपसंद का खाना खाई लियो। आज सासू अम्मा नहीं ना, आज गई छोटकऊ का देखवाही करावे, छोटकऊ के लिए लड़की देखे। हाँ, सही कहो, नहीं तो अम्मा होती ना तो फिर ई बीत का खाना हमका पंचन के कहाँ नसीब रहा, जौन वे कहिहैं घर मा वही बनत है। वही तो कहेन खाई लिया जाओ जल्दी जल्दी। अबे सासू अम्मा नहीं ना, नहीं आए जइहैं तो फिर ये बहुत चिल्लइहैं, उनसे बिना पूछे छोला पूड़ी आज बनी है। अरे छोटका, बड़का कहाँ गई, वे नहीं दिखाती हैं? अरे जेठ जी खाना खाए लियो, जेठानी जी गई कंडा पाथे, हमसे कहिन सबका खाना घर भरन के खवाए पियाए दियो। हे पतवैया, एकदम ठीक करी रे, खाना हमरे खाए का मन रहा छोला पूड़ी बहुत दिन से, लेकिन अपनी बुढ़िया के मारे कहि नहीं पाइत रहेन। अब जनतुए हैं, बुढ़िया का शासन घर मा चलत है, अपने आगे कहाँ कहू का मानत है, कहू का मन का खाए पिए दिया था। एकदम सही करे, एकदम सही तुम। यही लिए तो हम कहन आज बनाए दे, सासू अम्मा तो है ही नहीं ना। एकदम बढ़िया करे पतोहिया, फटाफट खाए ले, नहीं आई जे बुढ़िया कौनो ठिकाना नहीं ना। ई का चल रहा है ई घर मा, हैं? का बना है आज हमरे बिना पूछे जाँचे? किंचव चली नहीं गए अपने बेटवा के खातिर लड़की देखे, ये मनमानी चले लागी। अरे मोरी मैया, अब का होई? अब तो हमहू का हल्ला दिए बुढ़िया हमारी, आ इन्हों सबन कहिया। कही तरह हाली हाली खाए लियो। अरे सासू अम्मा रहाई दियो ना, अब ई पंचन का मन रहा सब जनन का छोला पूड़ी खाए के तो बनाए दीन गवा सासू अम्मा। ए पतोहिया, तो ज्यादा ना बोल, नहीं अबहीं तोका हम कनपटिया, निकल यहाँ, निकल यहाँ से जल्दी। ठीक है सासू अम्मा, जाई थे। छोला पूड़ी खइहैं, छोला पूड़ी खइहैं। हमरे बिना इजाजत के ई घर मा खाना बनत है। अरे अम्मा, बन गा रहा है तो अब खाई देतू ना। हाँ अम्मा, कौनो बात नहीं, भैया लोगन कहिया खाए देतू, खेते में काम करके आवत हैं, अब पापा भी खेते में काम करके आवत हैं, खाना वाना जौन इनका मन रहा खाए देतू। अरे बेटा, तोय नहीं जानत, हम ये घर के मालकिन हन, हम, हमरे कहे पर जौन कहबे जौने बनी। दाल भात, दाल भात अबहिन खवाई तुमका सबन कहिया, दाल भात बने के चाही। हमार राज चली, अपन राज चलावे कहू जने कोशिश ना करे घर मा। ये बुढ़िया कब सुधरी ना, अपन राज चलावे के चक्कर में यहाँ कहू खुशी नहीं देखात इका। हमका नहीं खाए दाल चावल। हाँ तो नहीं खाए तो जा बुढ़ऊ, कौनो जरूरत नहीं ना। हमहू जाई जाए, हमहू का नहीं खाए। हाँ, हाँ, जाओ, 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 सबके सब जाओ। देखित कत्ते घंटा भूखे रहत हो, देखित कहाँ मिला तुमका खाना। जब सब जने चले गए तो हमहिन का करी खाए के, हमहू का नहीं खाए। अरे अम्मा, इतना शासन ना चलाओ, खाए लीन दीन करो सबके मन का। अरे नहीं बेटा, शासन ना चलउबे तो इनके ऊपर ढिलवाई धरबे तो तीनों पतोहिया हमें ना सुधरिहैं, सबकी सब वही तन की बन जइहैं। अबे तो दुई है, काल से तोरी आई तो तोरी ना सुनी। अच्छा, ये बता बेटा, लड़की तोहका पसंद आई कि नहीं? अरे अम्मा, हमार पसंद देख रहे, तुमका पसंद है, तुमका रखे का है, जाना हमका ठीक है। हमका कौन हियाँ दिन भर रहा है का है? सुबेरे फैक्ट्री चले जावा करबे, शाम का आवा करबे, दिन भर तो तुमहिन का बई परे है, तुम्हार पतवा। अरे बेटवा, तोहिन हमार असली बेटवा आही। चला बेटवा, डेट वेट फिक्स होइ जाए, अपन तुम्हारी बियाह होइ जाए, छुट्टी पाई। पापा जी तो यही वाले रास्ता में बताइन है कि विमलेश यही रास्ता से अपने कंपनी का जात है, तो अउते हुइहैं, टाइम तो होइ गवा। अरे, आप यहाँ स्वीटी? क्या मुझे लिफ्ट मिल सकती है? नहीं, नहीं, लिफ्ट क्यों मिलेगी? अभी हमारी तुम्हारी शादी नहीं हुई है, अभी हम नहीं बैठा सकते हैं तुम्हें। अरे यार, बैठाओ ना, तुमसे कुछ बात करनी है। देखो, उस दिन मैं बात करना चाहती थी, लेकिन तुम्हारी जो है मम्मी ने बात ही नहीं करने दिया। वो ऐसा है ना, हमारे घर में ये सब अलाउड नहीं है कि लड़की लड़का अकेले मिलें या फिर बात करें या फिर ये सब, शादी के पहले कुछ भी अलाउड नहीं है। कैसी है मम्मी जी तुम्हारी, हाँ? पूरे जन्म जन्म का रिश्ता निभाना है तुम्हारे साथ जिंदगी भर के लिए, तो कुछ तो फर्ज बनता है ना कि हम लोग थोड़ी देर आपस में बात कर लें और डिस्कस कर लें, पूछ लें जो भी पूछना हो। अच्छा ठीक है, पूछो, क्या पूछना चाहती हो? वो क्या पूछना था कि सिगरेट पीते हो? अरे ना बाबा ना, सिगरेट विगरेट ये सब हमें पसंद नहीं है। पुड़िया? नहीं। ड्रिंक करते हो? नहीं। यानी कि तुम्हारे अंदर कोई नशा नहीं है? अरे नहीं भाई, कैसी बात कर रही हो? नशा वशा से तो मुझे खुद ही बहुत गुस्सा आती है, जो लोग खाते पीते हैं। कहीं तुम झूठ तो नहीं बोल रहे हो? अरे नहीं स्वीटी, मैं झूठ नहीं बोल रहा हूँ। वैसे यहाँ से अब जाओ जहाँ तुम्हें जाना है, और अब फटाफट हमारी तुम्हारी शादी होने वाली है, और ज़्यादा बाहर मत निकलो ऐसे अकेले, ठीक है ना? और मुझे कंपनी जाने दो, अपने फैक्ट्री जाने दो, वहाँ सभी वर्कर इंतजार कर रहे हैं। क्या मुझे पीछे बैठा सकते हो? नहीं, अभी नहीं बैठा सकता हूँ, शादी के बाद बैठना। ओहो, कितना लड़का भी वैसा ही, जैसे माँ वैसे बेटा। चलो अच्छा ठीक है, बाय। मुझे जो पूछना था पूछ लिया। ठीक है, आप निकलो पहले। नहीं नहीं, आप निकलो पहले। लड़का तो वैसे ठीक लग रहा। चलो, सारी मन की शंकाएं दूर हो गई। अब लड़का ठीक है तो रह गई सासू मम्मी की बात, तो उन्हें तो हैंडल करना ही पड़ेगा। हे भगवान, हियाँ तो हमारी दोनों जेठानी लंबे लंबे घूंघट काढ़े हैं, बड़ा मुश्किल होइ जाई ये घर मा रहना। चला, देवरानी जी तो बड़ी सुंदरी लगती हैं वो। हाँ, देखे नहीं बड़कई जेठानी, बहुत सुंदर देवरानी भाई, पढ़ी लिखी हैं। अरे देवर राजा पढ़े तो देवरानी काहे ना होइहैं। अरे गाओ बजाओ कि बतावे के परी, परछन आरती ऐसे कर ले अपनी पतोह के। परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे, परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे। परिछन कौनी करी सासू सुहागिन, परिछन कौनी करी सासू सुहागिन। परछी लिया हो सासू धीरे धीरे, परछी लिया हो सासू धीरे धीरे। परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे। ठीक ठीक, बस बस, बहुत होइगा, बहुत होइगा। चलो लइ चलो अपने देवरानी का दोनों जनी अंदर। आ देवरानी। चलो बेटा, तुम थक गए हो, आराम कर लियो जाए। ठीक है अम्मा। बताओ, कितने कंजूस लोग हैं। आज हमारी शादी की पहली रात है, कमरा मरा तक नहीं सजवाए। अरे स्वीटी, ये क्या पहन रखी हुआ है? ये जो है कि पैंट और टी शर्ट, ये सब यहाँ नहीं चलेगा, ठीक है? साड़ी वाड़ी पहन के रहो यहाँ। अरे तो यार, अब तो अपने रूम में है यार, अब यहाँ कौन आ रहा है, हैं? अब सोने जा रहे हैं, डाल लिया है लोअर टी शर्ट, यहाँ कौन आ रहा है? सर पर से तो पल्ला ले रखा है ना चुन्नी से। देखो स्वीटी, मैं यहाँ के कुछ नियम कानून कायदे हमारे घर के थोड़ा समझा देता हूँ। देखो, हमारी बड़ी वाली भाभी और बीच वाली भाभी सब सर पर से पल्ला रखती हैं, साड़ी पहनती हैं। यहाँ सूट अलाउड नहीं है और जीन्स और टॉप ये सब अलाउड नहीं है, नहीं तो मम्मी डांटेंगी। मान जाओ यार डार्लिंग, साड़ी पहन लेना कल सुबह उठ के, कमरे से आने से पहले पहले सबको, कि कोई आ ना जाए, ठीक है? नहीं बवाल खड़ा कर देंगी मम्मी जी। मम्मी जी का शासन चलता है हमारे घर में। अच्छा अच्छा ठीक, हम साड़ी पहन लेंगे। पहले ये बताओ, आज हमारी पहली रात है शादी की, कमरा वमरा नहीं सजवाया तुमने जरा सा भी, हैं? ऐसे ही शादी मनाई जाती है क्या तुम लोग के यहाँ? अरे यार, वो मम्मी बोली कि कोई सजावट नहीं करनी, ऐसे ठीक है। यहाँ शहर के नियम नहीं चलते हैं ना यार। पता नहीं मैं कहाँ फंस गई। मेरे पापा कहते थे बहुत अच्छे घर हैं, बहुत अच्छे लोग हैं, बहुत अच्छे कमाते हैं, बहुत अच्छा, इनके घर में कोई चीज की कमी नहीं है। इतने कंजूस लोग हो कि रूम तक नहीं सजा सकते अपनी शादी में। अरे यार स्वीटी डार्लिंग, गुस्सा ना करो यार, आज हमारी पहली रात है, गुस्सा क्यों कर रही हो? अरे कुछ बूढ़े बुजुर्ग के नियम मानने चाहिए, कोई बात नहीं। अगर वो खुश हैं तो उनके खुश में हम भी खुश हैं, हम बच्चे ना, क्या फर्क पड़ता है? हम दोनों लोग आपस में खुश रहें, हमारी बॉन्डिंग अच्छी रहे, और क्या करना? सजावट से क्या होता है? मन सुंदर होना चाहिए, मन खुश होना चाहिए। और I love you Sweety, मैं तुम्हें बहुत प्यार करता हूँ। जिस दिन से देखा था ना, पहले दिन से मैं तुम्हें बहुत पसंद करता था, बहुत प्यार करने लगा था। या कौआ सबेरे सबेरे काँव काँव करत, चैन की नींद सोवे नहीं द्यात। हट, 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 हट। चलो भागे तो गवा, देखी जाए भला कौनी कौनी उठी आज। आज नइके दुलहिन से रसोइया के रसम करवाई लीन जाए, छुट्टी मिले अपन बनावे खाए सबके साथे। यहाँ लई लिया गुरु नाम सबेरे उठी, लई लिया गुरु नाम सबेरे उठी। सासू मम्मी जी, चाय ले लियो। चाय? बड़की पतोहिया, मझली पतोहिया, हियाँ दोनों की दोनों। अरे मोरी मैया, अच्छी खासी नींद सोइत रहन कि आज थोड़ा छोटकी देवरानी आई है, आराम से सोई लिया भाई। तउन मारी आज बूढ़ा जगाए दीन हमारी जल्दी से। अरे मोरी मैया, ई देवरनिया का यहाँ सबेरे सबेरे बिना पूछे कहू से, बिना पूछे पछोरे चाह वाह काहे बनाई लाई? यही से हमका लागा सासू अम्मा भड़की गई। क्या हुआ सासू अम्मा? अरे सासू अम्मा, हम सबके लिए चाय बनाए हैं, आप टेंशन मत लो। बढ़िया मैंने चना फ्राई किया है और चाय बनाया है, सब लोग खाओ नाश्ते में। बड़की पतोहिया, मंझली पतोहिया, सुन लिया कान खोल के, इका घर के जौन सारे नियम है, नियम कायदा समझाई दे कि बिना हमरे पूछे कुछ ई घर मा बनत चुनत नहीं ना, तो ई अपने आप चाय और चना कैसे बनाई डारिस है? ए छोटकई देवरानी, आज तो बनाई डारे हो, लेकिन आज के बाद ही बिना पूछे उछे चाय वाय ना बनाए, ठीक है? ई बिना पूछे सासू अम्मा के घर में कौनो काम नहीं होती, बिना पूछे खानो नहीं बनत है। जौन इनका मन खाए के रहत, वह सब कऊ खात है, ठीक है? सासू अम्मा, पहले दिन गलती हो गई, माफ कर दियो। अच्छा सासू अम्मा, हमें नहीं पता था ना कि आपसे, लेकिन ये तो बात गलत है ना कि आपसे पूछ के ही सब काम हो। अगर मान लो किसी का चाय पीने का मन हो, भाई हमारी तो आदत पड़ी है, हम तो सुबह सुबह चाय पियेंगे। का कहे पतोहिया? हैं? हमार कहा ना मनिहैं, हमसे जबान लड़इहैं। छोटकौना, अरे छोटकौना! अरे दादा, दादा, बवाल खड़ा कर दीन बुढ़ंचा सबेरे सबेरे। अरे सासू मम्मी, एमा उनका आवाज लगावे कौन जरूरत ही? अब हमार आदत पड़ी है, हमार सर दर्द हुए लागत, तो चाय बना के कप पी लेबे तो का होइ जाई? का कहे रे पतोहिया? मतलब जौन हम कहबे सुने के तैयार नहीं। अरे सासू मम्मी, इतनी मेहनत से हम चाय बनाए हैं, आप हमारी बनाई हुई चाय फेंक दियो। एक बार पी के तो देख तो कितनी टेस्टी हम चाय बनाई थे। टेस्टी बना चाहे टट्टी बना, चाह मतलब चाह होत, आ चाह ना पी जाई सबेरे सबेरे। आज के बाद ई घर मा चाह ना पी जाई। लेकिन काहे सासू मम्मी? अरे चाहे तो है, कौनो हुआँ अमृत थोड़े है। काहे का मतलब ई घर मा हम जौन कही, जत्ता कही, वत्ता ही शासन चलत है। अपनिया मन मर्जी कऊ पत्ता नहीं हिला सकत है। हम जाइत जा दुआरे बैठे जाइत, समझाए देत ना बड़की पतोहिया, मंझली पतोहिया। ठीक है सासू अम्मा, समझाए देब। अब हाँ, नाश्ता में यहाँ तनी के जौन है कि बरा बनाई लियो और गुड़ से सब जने खाई लियो गुड़ बरा। गुड़ बरा? अब हाँ, वही के बाद ही छोटकी पतोहिया से खीर बनवाए दिया बड़का तुम, ठीक है? अपन जौन है कि पहली रसोई होइ जाए। ठीक है सासू अम्मा। आई है, आजे आई, आजे अपन राज चलाउब शुरू कर दिहिस। ए छोटका, आज के बाद जौन जौन समझाई हिंदी में समझ लिया। लेकिन जेठानी जी, इसमें गलती क्या है मेरी, बताओ? पहली बार मान लो मैंने चाय बनाई दिया है तो क्या हो गया, हैं? आराम से पी लेती, क्या कभी इन्होंने चाय नहीं पिया होगा सासू मम्मी ने? अरे जौन है देवरानी जी चाय वाय सब पीती हैं, लेकिन इनका कहे का मतलब है कि घर में इनके बिना पत्ता नहीं हिलत है। ई जौन कहिहैं वह खाना बनी, और जौन कहिहैं वह नाश्ता बनी, और जौन कहिहैं वह घर में काम धंधा होई। ई आपन चलौती हैं आपन, इनके बगैर कहे एक पत्ता ही घर में नहीं हिलत है। आ ई नहीं नहीं, पूरे घर के मनई, हमें ससुर जी सब कऊ इनका डेरात है, इनके शासन में रहत है। चलो घूंघट वाली बात तो मैं मानती हूँ कि चलो भाई, थोड़ा साड़ी पहन के गांव के लुक में रहना है, घूंघट ऊंघट डाल के, लेकिन इसका मतलब ये थोड़ी ना कि हम जो मर्जी हो जो खा पी भी नहीं सकते हैं बना के, चाय भी नहीं पी सकते अपने मन मर्जी का। हे देवरानी जी, हम जानी तुमका तकलीफ होई, हमहू पंचन का बहुत तकलीफ भय, लेकिन कुछ नहीं कर सकेन, और तुमहू कुछ नहीं कर सकतू। ई घर मा समेट के ही तना रहि जावा जाई सब जने। क्यों, जेठ जी कुछ नहीं बोलते हैं? ना ना, कऊ कुछ नहीं बोल सकत है उनके खिलाफ। वो हिटलर सास है, हिटलर सास। अपन पूरा हिटलरगिरी झड़ती भई शुरुए से, उनका तो ससुरो जी डेरात ही। अच्छा। अरे मरि गई तीनों के तीनियों, फटाफट लइके आओ, जौन जौन कहेन। हे दीदी, हमार चाय पिए के बहुत मन करत है। हम सबेरे सबेरे चाय नहीं पीत है, तो हमार मूड पिराए लागत है। लेकिन देवरानी जी, अब हियाँ यही तना नियम से रहे के परी तुमका, जौन है, का करिहौ फिरी। हमरो पंचन के बहुत पिए के मन करत रहा, लेकिन यही तना हमहू पंचे अपन मन मार दीना है। हाँ देवरानी जी, अपने आप का संभारो, रोओ ना। अजीब घरन मा परेन है, नियम शासन चलावे के चाही बड़े पुरखा लोगन का, लेकिन इतना न चलावे के चाही कि जौन है हम पंचे अपने मन मर्जी का कुछ करी नहीं सकित है। अरे पूछो ना, पूछो ना देवरानी जी, हमरे पंचन के मनसेधुन कइहाँ तो जैसे नौकर, जैसे नौकर लगाए रहती खेतन मा पातन मइहाँ, कबो लड़िका का लड़िका के तरह नहीं समझिन है। एक तो खाली तुम्हरे मनसवा आया नहीं, हमें छोटकई देवर, खाली उन्हीं का थोड़ा बहुत चाहे जौन अपन बम्बई अम्बई में कमात रहे, बाहर रहत रहे, चाहे जौन मया आवे, नहीं तो न तो बड़कऊ का न तो मंझिलऊ का, दूनो जनन कइहाँ खेते मइहाँ लगाए रहती हैं, जैसे नौकर दुरियावा करती हैं। आ वही तना ससुरो जी का। अउ का, कबो मरजाल की बैठे दिए सास, कहिहैं तुरंत कहिहैं, "जाओ खेते, पानी लगाया, यहाँ बैठे कौनो जरूरत नहीं न, जा ई कर ला, जा ऊ कर ला।" अपना अपना हिटलर सास की तरह बैठी रहती आराम से। तो भैया बहिनी, ये लोग जितने हमारे दर्शक देख रहे हैं ये वीडियो, यही के आगे नेक्स्ट पार्ट कल बनी, वीडियो बहुत लंबी हो चुकी है, तो आप लोग कमेंट करके बताएं कि आप लोगन का पार्ट 2 चाहिए कि फिर नेक्स्ट दूसरी स्टोरी बनाई जाए। अगर पार्ट 2 देखे के है तो कमेंट में पार्ट 2 जरूर लिखियो आप लोग। बाकी जौन हमारे नए सब प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखें। हिटलर सास पार्ट 2 देखे के लिए कमेंट करें कि पार्ट 2। तब तक के लिए भैया बहिनी मोरे राम राम, प्रणाम।